जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान, जय श्री राम जय हनुमान संकट मोचन कृपा निधान। एक उन्ते दुसार भला, या सो बस बताई, या विराम भर धन्य करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्मा च शंकरी, सा मां पातु सरस्वती भगवती निशीदंतर। ओम श्री परमात्मने, ओम श्री परमात्मने, ओम श्री परम। जय हिंद, जय भारत में आप सबका स्वागत है। मैं रामनीश आपसे निवेदन करता हूँ, चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें। सत्य के साथ, सनातन के साथ, धर्म के साथ, विचार के साथ, बुद्धि के साथ, विश्वास के साथ, परंपरा के साथ, विरासत के साथ, अपनों के साथ, राष्ट्र के साथ, दुनिया के साथ, समुद्र के साथ, जल के साथ, वायु के साथ, अग्नि के साथ, आसमान के साथ, सूर्य के साथ, चंद्रमा के साथ, पर्यावरण के साथ, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ, मानवता के साथ हम लोग खड़े थे, खड़े हैं और खड़े रहेंगे। हम रहें या ना रहें, राष्ट्र रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सत्य रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, सनातन रहनी चाहिए। हम रहें या ना रहें, धर्म रहनी चाहिए। धर्म एक था, एक है और एक ही रहेगा। धर्म कभी दूसरा हो ही नहीं सकता है। जो सत्य है वही सनातन है, जो सनातन है वही धर्म है। धर्म कभी दूसरा नहीं हो सकता है। धर्म की जय हो, धर्म की जय हो, धर्म की जय हो। अधर्म का नाश हो, अधर्म का नाश हो, अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो, प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो, विश्व का कल्याण हो। विश्व का कल्याण अगर चाहते हैं तो प्राणियों में सद्भावना लानी पड़ेगी, और प्राणियों में सद्भावना लाना होगा तो अधर्म को नष्ट करना होगा, खत्म करना होगा, तभी प्राणियों में सद्भावना आएगी और धर्म का जय करना पड़ेगा। शुरू करते हैं आज हम श्री रामचरितमानस के बालकांड के दोहा पाठ के रूप में 163, 163 को पूर्ण करेंगे, सिर्फ अवधी भाषा में। आदि सृष्टि उपजहि जबहि, तब उत्पत्ति भय मोरी। नाम एक तनु हेतु तेहि, देह न धरहि बहोरी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। जन अचरज करहु मन माही, सुत तप ते दुर्लभ कछु नाही। तप बल ते जग सृजै विधाता, तप बल विष्णु भए परित्राता। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। तप बल शंभु करहि संधारा, तप ते अगम न कछु संसारा। भयहु नृपहि सुनि अति अनुरागा, कथा पुरातन कहै सो लागा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। करम धरम इतिहास अनेका, करहि निरूपन बिरति विवेका। उद्भव पालन प्रलय कहानी, कहसि अमित अचरज बखानी। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सुन महीप तापस बस भयहु, आपन नाम कहन तब लयहु। कह तापस नृप जानहु तोही, खिन्नहु कपट लाग भल मोही। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। सुन महीस असि नीत जहु, तहु नाम न कहै नृप मोहि। तोहि पर अति प्रीति, सोए चतुरता विचारी तब। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। नाम तुम्हार प्रताप दिनेसा, सत्यकेतु तव पिता नरेसा। गुरु प्रसाद सब जानहि राजा, कहै न आपन जानि अकाजा। मंगल भवन मंगलहारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी। इस प्रकार से हम लोगों का दोहा पूर्ण हुआ। आपको शत शत नमन। जय श्री हरि। जा पर कृपा राम की हुई, ता पर कृपा करे सब कोई। मनुष्य कुछ नहीं करता है, सारे देवता ही हर चीज़ करते हैं। हमारे आने का भी उद्देश्य है, मेरे जाने का भी उद्देश्य है, मेरे रहने का भी उद्देश्य है। जो उद्देश्य है उसे प्रभु जरूर पूरा करवाएंगे, लेकिन सत्य के साथ जरूर रहे, धर्म के साथ जरूर रहे, ज्ञान के साथ जरूर रहे। विज्ञान के साथ, विवेक के साथ, बुद्धि के साथ जरूर रहे, संस्कृति के साथ, सभ्यता के साथ, संस्कार के साथ, परंपरा के साथ अवश्य रहे। जय श्री हरि।